अरे, ई बबवा का करत बा? ई देखी त। अरे बाबा, अरे पूजा कर देखत है। तब का? भाग सारे, पागल है का? हम सरवा पागल है, उगल है का? सारे भरभंड कई के। का सारे भरभंड देखत है? पागल, जाते पूजा करे। कहाँ पुजवा बा? तै कहाँ भाग गए रहे? ए, भाग गए कि साफ करे? चल, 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 कुल मिला गला गला कहाँ गए? चल, ले लइबे, आज सिद्ध धुत करे के देवी देवता नवरातन चढ़ा बा। तुमने कहाँ गए? दोनों मिला। अरे झुरिया, उ छुरिया कहाँ गए? अरे। उन्हें गला गला देवी देवता शुद्ध करे के बा सारे, आज दोनों तो नवरातन बिहान चढ़ी जाई। जल्दी से लइके आओ, फट से लइके आओ जल्दी से। माला फूल कुल तो हम तो लइके आई कुल, अगरबत्ती उगरबत्ती। सारे पता ना रात बस बाबा चेला बन जाबा, आश्रम आ जाबा, सारे फ्री खात है, चिनरा सारे तोने कोई है, गाँव भर जाबा, सारे लड़की पटइबा, बाबा के लगे अबे काबर से फिल्म देखत है, सारे भर बंद कई देबा, सारे। अरे, मड़ैया तला के ना करे, आश्रम में आपन। ये सरवा के लगाए है, ये ताला हो, सारे आए कि ना, हमारा आश्रम एकदम अपवित्र कई देते हैं, धोवे धावे पड़ जाते हैं, सारे घुस जाइए यहीं में। चली पता कहाँ गए उनने, सारे कहे थे बला के लेकर, पता कहाँ चला गया। अरे हमार छोटका चेलवा के भेजे जाए, उन्हें दोनों मिलक बुलाए ला, सिद्ध करे के बा, पूरा सामान वामान आए के बा। ए चेलवा! आवत है। कहाँ चला करे उन्हें बुलाओ, बुलाओ। अरे बुलावा करे। हाँ? बुलावा करे। का कहे उन्हें? उन्हें कहा सुनावा थी? हाँ, चल, चल, पहले एक हुआ कर, पूजा पाठ करे के बा ससुर, तो हमने शुरू करी ना, पीछे से नहीं आई है। चला। चल, आगे, आगे, हमें रहे दे, पीछे में रहे। अबे, अबे, वो जल्दी, जल्दी, हाथ जोड़, हाथ जोड़, हाथ जोड़, जल्दी, जल्दी, अबे। जल्दी। ओम भूर्भुवः स्वः तत्स। ए बा, रुका, रुका, रुका। बियाह करावत है का हमार सात बारी गोठत है? बियाह करावत है? तब का? सात बारी गोठा है? अरे देवी देवता सात बहिन रही नोन। और सातों जने पूजो न करबे सात बार गोठ के? हाँ। बाबा हम क्या है बाबा? तू। तो हमें सिखावे है ते? और चला। पहले तो अब बोलबे तो हूँ। हाँ, बोला, बोला। ओम भूर्भुवः स्वः बोल, जल्दी, जल्दी बोल। ओम भूर्भुवः स्वः। तत्सवितुर्वरेण्यं। भर्गो देवस्य धीमहि। भर्गो देवस्य धीमहि। धियो यो नः प्रचोदयात्। धियो यो नः प्रचोदयात्। प्रचोदयात्? हैं? सारे बियाह में कहत है, एक दार बियाह करवात है, हम सात फेरा गोठा से कहत है कि हमार बियाह करवात है का? आप कहत है देवात? हैं? पढ़े आए हैं, चाय लेके? चेला बन जाबे यहाँ है, तोहर माई बाप कहन ले जा सिखाए दे, ससुर तू एकदम, तोहे का सिखाए दे? दिनों दिन ससुर एकदम छिनरा हो जाते। सारे आश्रम में सारे तोहने कुल गंदगी मचावत का? आश्रम में गंदगी हम फैला, तू फैलावत है। हम फैलावत हई? तब का? हम का करत हई? मैं सबसे देखत रह गए। अरे सारे चुप रह, एकदम पगले उगले का, हमार नाम डुबइबे का तै? पूरा जोन उ अगरबत्ती रखे है, फूल उल कुल बा, जल्दी से लइके आओ, जल्दी से करे के बा। उन्हें आवे चाहे ना आवे, उन्हें देवी देवता सिद्ध हो चाहे ना हो। अब एक बार सिद्ध ना होइए ना तो पता चल जाए इन लोग के। ये लोग परेशान रहिए, घरों घर परेशान रहिए, बाबा फिर दोष ना देंगे, जल्दी कर। ला। लइका। यहीं रख। रुक जाए। जैसे जैसे कही वैसे वैसे करे। दुर्गा माई। के हई? दुर्गा माई। ई लक्ष्मी माई। लक्ष्मी माई। काली माई। काली माई। शीतला माई। शीतला माई। भगवती माई। भगवती माई। अभी के है? पता न कौन माई। कइठ, कइठ माई। अरे पता न कौन माई ना है रे पगला, तोर माई ना कहत है अब। सारे शीतला माई, पता न कौन माई है ना भाई, सिखावत है, इतना दिन से सिखावत है, तोके समझ ना आवत बा, कवन माई है नहीं? कई जने भाई? देख, कई ठे भाई? एक, दो, तीन, चार, पाँच, छः, सात थे। सात बहिन होइ गई? हाँ। अके यहीं रख दे इसे एडवांस में। रख। गाड़ हुई, गाड़। ओके, वो गाड़, अगरबत्ती है। गाड़। बना दे? हाँ। जल्दी, जल्दी बार। दुर्गा माई, कहो दुर्गा, जय हो दुर्गा माई, काली माई, भगवती माई। देख यार, ध्यान से देख। कैसे सिद्ध कही जात है, समझे? हाँ। देख, जय हो काली माई। जय हो नानी माई। नानी माई ना, सारे काली माई। काली माई, काली। हाँ, काली माई, जय हो काली माई, दुर्गा माई। जय हो फुर्गा माई। फुर्गा माई? अरे फुर्गा माई है ना? अरे सारे दुर्गा माई। जय हो काली माई, दुर्गा माई, भवानी माई, शीतला माई। ई कुल मइये तो हैं सात ठे। हाँ, कुल माई हैं। कहाँ है माई? अरे सारे उनकर कुल बहिन हैं। दुर्गा माई जो तलवरिया रहते हैं, बहिन हैं इनको। तो बाऊ कुल कहाँ गए? के? बाऊ। बाऊ? हाँ, बाऊ कहाँ गए? तै सारे तैने तै चेला बने लायक हमार ना है, एकदम पूरा भरभंड कइ देबे। बाऊ सारे बाऊ के देखबे, बाऊ के है? ई दूध बउआ है नु। ए बाऊ है, शीतला माई है, बाऊ बुलावत है। ई शीतला माई है ना, अच्छा, एमे से निकाल के हमारी न कह दे, चल उ बाऊ बन गया। अच्छा। हाँ, रहा तो क्या हुई? अरे, बाऊ उठा के फेंकत बा। ससुर माई है, तो बाऊ फेंकत है तू? अच्छा। अपने बाऊ के घर में से बाहर निकाल देबा, माई घर में सुतइबे? नहीं। हाँ? नहीं। ये चेला तोहे बनाए है? ना। चल जल्दी कर, फट से चल, चल, और एकदम बैठी के अब अपने स्थान पे बैठ, जल्दी कर। अब अगरबत्ती उगरबत्ती कुल बरी बा। अब ना आवत है। का करी, सिद्धि प्राप्ति की हर बार जात ही, आँखें आन्हर देवता हमार बा, देखा, जहाँ तहाँ, देखा, बझाए गिराए से ना, अब का करी, अब उठी, अब चली देखी, कही एके पगला बा, इला, हो ये बा, पता नहीं कवन सिद्धि हम दे बाटे, का जा बचवा सिद्धि प्राप्त करा। बाबा जी की जय हो, बाबा जी की जय हो। बाबा जी की जय हो, बाबा जी की जय हो, बाबा जी की जय हो। अरे मरी माई माई। अरे बाबा, आपे बैठा रहन का? अरे जय करत है, आशीर्वाद ले तो दोपहर ढंगी आई के। का करी, अनरा हमें ढकेल देस। के? अनरा। अरे तो देवतवा तो अनहर पर तहूँ एकदम अनहर होइ गया देवतवा के नहीं। कब से बुलावत है सिद्धि करे बिदा एके भेजे चेलवा के, तोने कहाँ आया तोने? अरे हाँ? तो बाबा, सिद्धि में टाइम लगत, तुरंत तो होत ना कोनो काम। तोहने फूल उल अगरबत्ती उगरबत्ती लावे के चाही। हाँ? हम बाबा होई, कितना बड़ा बाबा है, अब हम जाके अगरबत्ती फूल लेके आए, हम तोड़ ओड़ के लेके आए हैं। फूले जैसन चेला रखे है, कितना बिदा रखे है, तोरही बिदा रखे है, और कुछ करवा बिदा रखे है? अरे भाई, ओके कुछ ना पता है। तो बतइबा तबे न फूल कहाँ जानी। मिली ओके? तो अड़हुल फूल ना पता, उ तो ससुरा के रहा बेहिया फूल ले चला है तोड़ के। बेहिया के? और का? ओहो। अरे बाबू। हाँ, बेहवा फूल तोड़ लाए हैं, पता नहीं कैसे। तो दिखात ना रहा तो है, और तो बताए ना पावत रहा पहले। के के? दिखाई दे चाहे कैसन फूल होता, कैसन ना है। अड़हुल के। इतना बड़ा होई कि कब से आवत हमरे के यहाँ, हमरे आश्रम में, एके पता ही ना बे। तो तू सबसे बड़ी लापरवाही तोहार बाय ने। हमार कौन लापरवाही है? काहे ना भाई? अरे सिखाए दे, सिखाए दे, तो हम लोग ससुर दू जने के सिखाए दे, तो भागत है, हम कहे सिद्धि करे आज नवरातम है, बिहान चढ़ जाए नवरातम, तब सिद्ध हो जाइए बाबा, पता चली। वही भी तो हम आए बाटी, अब का करी, देखा हम गाँव गाँव भटक ही ना है, नारी खोहा चाहे जहाँ, यहाँ तक कि इनारे के नीचे भी जाके जान लगे झाँके, हमके कत्तो मिली जाए, लेकिन कत्तो दिखाबे ना करें। के? और जहाँ दिखाए सिर्फ अनियार दिखाए। अनियार न दिखाई, तोर उ जौन अथुआ बा, जौन उ देवतवा, उ सरवा खुद आन्हर बा, तहूँ का आन्हर कइ दे। वो तो सही कहा थे, अब आवत रहे, बच के गिर गए। बच के न गिर जाबे। और देखा था पलटी खाई के तोरे ऊपर, धक्का उक्का मारत का बड़ा तगड़ा लगत हो। के के? हम ही। धक्का त मरबे करी, परेशान न करी, नवरातन चढ़ाबे, चपबो करी तो हाँ। और की? सही में? और का, बहुत खतरनाक होते न उन्ने। आन्हर हऊ। कौन कौन तू मंत्र पढ़ा था और कुल हमें सिखाया है, एको काम ही ना कर देबा। काम का करी? तोहें अगर कही दे बिल्ली में हाथ डाले तो तू एकदम जाए के हाथवे न डाल पे। अरे, ये कैसा लंगड़ात लंगड़ात है भैया, गिर गया। अरे का हो भूरी? ई तो लंगड़ सरवा हवाई करा, ऊपरा हम तोड़ी ना। गुरुदेव जय हो। जय हो, जय हो। कैसन लंगड़ात लंगड़ात आए न हो बाबा? कैसन लंगड़ात है रे? तोहई तो राजू पता न कौन गुरुदेव दई दे है या देवता, तो सरवा हमार गोड़वा तोड़ के धई दे है। गोड़वा? तब का, इतना सही सलामत रहे, मारा हमार जिंदगी खराब कर दिया तोरे चक्कर में। ई लंगड़ा देवता है, लंगड़ा। तब हमें लंगड़ कई देहन? लंगड़ तो कई देई है, सिद्धि फिद्धि करत है, मुर्गा सुर्गा चढ़ी। अरे कुल हमेशा देत रहित है। का देत रहत? हमेशा मुर्गा मछरी कुल चापत रहत हैं, तब गोड़वा तोड़ के मार के सही कह देहन। मछरी दे जात है, तब तू सिद्धिये ना होत पाए, तब तू मनता ही ना। लंगड़ रहे ना, हम देखे रहे कैसे उनकर गोड़वा टूटा रहा। कैसे टूटा रहा? ससुर नाला में मछरी मारत रहन, गिरन टूट के गोड़वे। नाला मछरी मारत रहे? तब का? लंगड़ देवता जौन रहन। वो तो देवता रहन, तो ही कब देख ले हसी, देखा था चूतिया बना, एकर मतलब सिद्धि, ये तो चेला हकीकत में ना हो, चेक करा पहले। अपने मंतरवा से हम देखे हैं। ओहो, इतनी बड़ी दिव्य दृष्टि दे है बाबा ने। करे भाई, तो तोके उ चीजिए हम ना दे है, उ मंतरवा ना दे, कैसे तै देख ले? अरे तू ना देबा त ना पाइब हम। ओए, हमें काहे ना दे, तब वो नहीं दे दिया। काहे हमें ना दे हो? काहे हमें ना दे? काहे हमें ना दे तब? का? ये दिव्य दृष्टि क्या? अरे पगला भाई, ओके ना दे, ये भाई कौनो मिलत ना दे। अब भाई पांच बार भाई सिद्धि करब तब देब। हाँ? हाँ। अब भाई निको ना पूरा भवा। अब भाई एको ना पूरा भवा। अबहीं जान ले। अच्छा, ई बतावा, तोहार कौन देवता है? हमार उहे बहिरा है। अबे, हम लोगन की जिंदगी है खराब कर दे। तोहे लंगड़े खाते में थमाए देहेन। हम्मे अन्हरे खाते में थमाए देहेन। एने कुछ तो सुनात रहा ना। सुनात रहा ना। दिखात रहा कम से कम कि लंगड़ और बहिर का है। ए, अरे पगला, तोहने सिद्ध करवाए ले, नाहीं त अबे बहिरा हमरे ऊपर सवार होइ जाए, तोहने कुछ भी कहबा हम सुनबे नहीं करब। अच्छा, ये बतावा, तोहे दिखात रहा कि लंगड़ा ऐसन बा, हैं? लंगड़ा सवार हो जाए ना। और अन्हरा यार गिरत बा। गोड़ो ओकरे गड़िया में नाहीं देब। का? अरे देवी देवता हन, कहत के गोड़वा ओकरे गड़िया में डाल दे, मनई है ओकरे गड़िया में डाल दे। ये डाले बा तब भारा गिरन हच्चे दे। अब सारे तो रखे गोड़वा सड़ी बा। ये कुल कतबो है, तब सिद्ध ना होई पावत, नेतिये ना सही बा, ऐसे बढ़िया थे छोटका चलवा। बताओ, कितना के कहे? कुल मंत्र उंत्र सिखाए भाई, सवेरे साहब। यह सरवा गाँव गाँव में जाके फेरी डालत है। हाँ, हमनी के ना, ऊ गरिया गरिया सिखावत रहा होगा। एके? वही के। एके गरिया के ना सिखावत रहे। हाँ। एके हम गरिया इतना है। ये अन्हरा वाला देवतवा नहीं पगलवाए देहे बा। अन्हरा वाला ना पगलवाए देहे बा। उ तोर गोड़वा सही होइ जाई। इतना उजियार जरत बा, इतना बड़ा देखत है, बल्ब लगवाए बाटी हमने। और तोहरे दिखात ना बा, तोहरे अन्हर बाबा के इतनो में। बल्ब लगवाए हैं? और का है? का है? हैं? इतना ऊपर टंगवाए है, पूरा पृथ्वी उजियार बाटे। अरे, तोहने एकदम नाम के चेला है का? अरे, वो सूरज है। सूरज है? सूर्य देवता। तो तू देख ले है। ठीक है। अरे, सूर्य देवता आशीष देखात ना है, सूर्य देवता है। तो तोहरे अन्हरा बाबा के ना देखात है? केकरे? तोहरे। और लंगड़ा ना देखात रहा तू है, जौन हमने हमार गोड़ तोड़ दिए दई के। अरे, हमरे तो कुल देखाता ही रहा, हम तो कुल जानत है, तोहने कहाँ है, कहाँ करत है, कहाँ जात है, कहाँ से आवत है। तब तोहने का खजुआवा बीड़ा छोटका के रखे है, का कुल देखत है तो? अरे, खजुआवत ना है, तोहने तो बढ़िया। पहली बात है भाई, छोट बा। अब खोटो बा बहुत तू। हाँ? खोट बहुत बा। खोट हो चाहे ना हो, लेकिन छोट बा। उ काम अबहीं उ ना कइ पाई, ये वजह तोके रखे है, जब तोहनी के नाहीं होइ जाई, ये सरवा यार वार बेउड़ी। तोहने के ये कमो है, सिखाए दे, जाए, जाए के सबको बस धर्म के नाम पे जाए के बस डंडा पीटत है। डंडा पीटत है, भलाई करत है। भलाई तो लोग करत है, हम जानत है। तो ई कुल बताए, ई बताओ, इनकर कुछ करत रहन कि ना आश्रम उश्रम में? हाँ, करत रहन। का करत रहन? सक्से देखत रहन। ओहो बाबा। अरे सरवा, ये के कहा दी, सरवा पागल ओगल है का रे? करत रहे तू। अरे बाप। अरे मोरी माई, हम सिद्ध करे वाला है, तो एकदम मारत है, एकदम अपवित्र कर दे यही ए यार। भैया, कहीं वो इतना सिद्ध करत रहन का? वैसे ना सिद्धि हम लोग देखन। तब तो हमने सही ना हो दिया। का ना सही होत बा? अरे हमार गोड़ पकड़ तोड़े बा। हैं? और हमें चला ना देता। सिद्ध कर पावत है तो हमने कैसे सिद्ध करबा? हम आन्हर भाई देखते हैं। और तू? या तो वापस बहिर है। वापस ला। ले। के सिद्ध करा। हम ये गोड़वा देखत है ना? गोड़वा का देखत है? लंगड़ी बजा खेल ले तो से। के? वह। लंगड़ी, अबहीं तोहन लोग केतना ही दे है। अबहीं नंगी भोनिया जब देब ना, तो ससुर नंगे पूजा करे कोई, नंगे नाचे कोई, तब पता चली। नंगे नाचे कोई? नंगा एकदम बिना कपड़ा उपड़ा के। नंगी भवानी बहुत खतरनाक होता भाई, तोहने गवैया है, चाहे तै ले, चाहे ई ले। अरे हमें जिन धोखे दे दे। हाँ? ओके हमें दे मत दे। हमें मत दे। अरे हमने तो लेहे बाटी का के देबे? का देबे? अरे राजू एके तो है। नंगी भवानी न दे। हाँ। ये भाई लड़का हो। एके हावी होइ जाए, यही देब, यही के। ये लंगड़ा के देब। तो बच्ची गिर गई तुरंते। के? ये। तब तो सही रही, जब नंगी भोनिया पूजत, पूजत, वो आई जाई इनके लगे। नंगी भोनिया। वो नंगे होके इनके लगे। अच्छा, आई कैसे नाचे। आई, तो फिर बतावा तो। ए, सुना, सुना, नंगी भवानी के देबा ने? हाँ। लंगड़ा छोड़ी ने? कौन लंगड़ा? जौन लंगड़ा के पहले दे यार। अरे लंगड़ा छोड़, कौन न छोड़बे? लंगड़ा और नंगी भवानी दोनों लड़ गई हैं, हाँ, लड़ गई हैं, लड़ गई हैं। नाही तो लड़े पे तो छोड़ून बे। तब किथे भी? नाही, वहाँ लड़े उड़े ना पे, नहीं, कहता न तोरी क्या भेज दे? चार आश्रम के ऊपर चढ़ जाए, बहुत खतरनाक है वो। हम तो सोचे थे तोरा आश्रम में भेज दे, अकेले रहा था। के? नंगी भवानी तोरे लगे आवे तो मजा आई तो हाथ। के? नंगी भवानी। नंगी संगी हमरे लगे क्यों ना आवत हो? हाँ, के आवत है, सही अच्छा बताओ। भाई, आई जात है तबे देखा थिन का? वाह। अरे, उ कुल ना आई नंगी भवानी। के आवत है? का? के आवत है? अरे, हमरी के यहाँ क्यों ना आवत? तब कैसे कहा थे? अरे, नंगी भवानी होथिन जवान, वो बहुत खतरीली होथिन। उन्होंने पूजा कब उन्हें खोते मानता, उन्हें कब मनिए? अरे, कुल छोड़ा तू, हमार गोड़वा तनी सीधे करा, हम सीधे बैठी। ए? हमार गोड़वा सीधे करा। काहे पकड़ कैसे? देखा, हम सीध कह दिए। चल, चल, अब सही होई गई, चल बैठ। बैठ, सीध होई गई, एक टेढ़ होई गई, है। यही तो उठावा हो। उठा रे। उठावा तक उठावा। अरे, हे, हे, कहीं तो पलट। इतना तगड़ा सर कह दे। अरे, मोरी माई, माई, हरिजन ओके उठा, उठा, फेंका तो हे रे, हे बहिरा, अनहरा। गाड़िया ना पाई। तो एकदम आन्हर है, तोरे देखात उखात ना, वो खूंटा बा, अबे ओकर गाड़िया में घुस जात का पक्षी। नहीं तो इसमें हमरे ऊपर हावी ना है ना, हमरे देवता। के? हमरे ऊपर। आन्हर तब तू ऐसे बोलते है। तो देखत है, वो खूंटा बा। ए रे, रहत रे। ए, दसी। ए, शांत बैठ, शांत बैठ। सवारी, हाँ। सवारी आवत हो। सवारी भाई आवत बा, भाई हम कुछ कहबे नहीं करता, सवारी आवेला, नौटंकी करत है ये। भाई, काहे बैठ, सीधे कैसे बैठा बा? के? ए? आज के तो जीन का बाबा। ए, तो कायदे से बैठ, लंगड़ है तो लंगड़ के नाई बैठ। अरे आई जा तू मैया मोरी, आई जा तू मैया मोरी, आई जा तू मैया मोरी। अरे हमारी सरानिया तू आई जा तू मैया मोरी। अरे, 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 बजा। ए, ए, लैला, ए, लैला, अरे, भाई, भाई, यह तबे हम ना गाना गावत रहे। अरे, मरी मार, मार पकड़ाई बा। ए, लंगड़ा कह दे, अपनी जतिया देख ले, ए, ए, तो ए, सारे तो चेला रखे, दाब, दाब, बैठा। लंगड़ा कह दे, अपनी जतिया धार ले, भाई, तो ए, भाग ले, ए। भाग ले, कुछ चड्डिया फटिया दिखात बा। हटिए, नौ दस में मर जाबे। ए, भाई, करे ई लंगड़ा के। लंगड़ बाबा है क्या? ये तो चटनवा बाबा दिखात बा। चटनवा बाबा है? हाँ। भाई, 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 चाटक मिली भाई। अरे हम नागिन नहीं रे। अरे, अरे भाई, नागिन ए, हम आ गई। हम आ गई। ए, पहले तो सिद्ध करो कि ना? तब ये नागिन, नागिन में हम नागिन ना। सिद्ध करा पहले, बैठा तो ना। ये देखा, फुफकारत पे इतना जोर जोर से ना। फुफकार मत। फुफकार मत, तोके हमें पता है। अबे काट से कोने ले चली, ठंडा कर दे, ऐसे रहा, कुछ करे। फुफकार मत। अरे बाबा, गुरुदेव। मेरा तो बाबा ठंडा कर दे आश्रम में ले चल के। एके बगलिया कैसे कहे कि शुरू करा, ना हो तो लंगड़ा चाप दे मर जाबे। का? लंगड़ा उंगड़ा कुछ ना चापी, लंगड़ा उंगड़ा कुछ ना चापी। ए, अपने लंगड़ा को बाहर रखा, हमरे का? हाँ, लंगड़ा तोरे बाहर न रखा। लंगड़ा के अपने ओर रख। का, हम लंगड़ा है? अन्हरा देवता हमार है, हम अंधा थोड़ू नहीं राजू। अन्हरा देवता तोके दे है। हाँ। और लंगड़ा देवता एके दे है। ठीक ना? निमिया की डरिया मैया नावेलू झलुआ हो कि झूली हो झूली ना। ओम तरर पु। अरे एकदम पगला है का? हाँ? ये सिद्धि करे आया है कि तो ये श्राद्ध कराया? हम श्राद्ध करावत है ये? नहीं बाबा, सिद्धि बाबा करे है, आए। पंडित है। हम तो, हाँ? हम उहे गेनवा लेत रहे, सोचे उहे वाला देखी काम कई जाए, का पता। कुछ ना, कुछ ना के काम कई जाए, तो हम लोग बस गरधुल्ला है, ससुर लोगन दोनों जने हमें पता है पूरा। तो हम लोग गाँव गाँव गोटा था ना, तो हम लोग एकदम चक्कर में पड़ा रहा था, कौनो भेटाई जाए। हाँ, तू लंगड़ है ना, तू लंगड़ है, तू आन्हर है, तो तू एकरे साथे साथे जात है के बचावे बिदा जात है तू। कौन हमें बचाए ली है, भाग ली है कौन? भागे कहते हैं? हाँ। एक टंगिया मुड़वा धइले तो भागी थे कई गोरे एकदम सन सन सन। मुड़वा धइ लेते? और का? ऐसे काम करे ना, हमें गुस्सा लगावत है। मुड़वा पे धइ लेते, उहे टंगिया अपने गड़िया में डाल लेवा कर, आसान हो जाई। इतना ऊंचे का कर पहुंचावत है? हाँ, लुलुआ फुलुआ बाबा है का राजू? लुलुआ फुलुआ बाबा है? झुलुआ है, झूला झुलावत है राजू, देखता ना? झुलुआ झुलावत है। और का? सिद्धि देवे आए हैं, कुछ ना। खराबे कइ दे हैं। खराब कइ दे हैं। हाँ, हमने के जौन दे हैं, तू ले ले। इससे बढ़िया हमने बियाह कइ के, बियाह कइ ले, हमने ऐश करत कोई। हाँ। चला चली, चला अब बियाह कइए, चला। अरे पहले जौन दे, ए, दे तो बैठा। दे। हाँ, हो, इनकर कुल दे दे, का उतार के? का? ये कुल जौन तू पहना है, बतावा, ये कुल, ये राजू, औरतन वाला चीज पहना है। का? ये अरे, अपना ये साया पहने है, हमें का पहना दिखाई? उनका लूटा। अरे, तो यह हमार निशानी बाबा, हमरे, यह हमार निशानी है, हमरे देवी देवता के होता है, दे है। और इन्हें लुगा पहना दे। के के? इन्हीं के। अरे, वो तो ओकर नंगी भवानी देत है ना, आजे देवे के नंगी भवानी है। अब वो घुसाई ले भैया। हाँ, लेकिन तोके नंगा होए पड़ी 2 मिनट के लिए। चड्डी उड्डी खोल ही नंगा होए बैठ पड़े लगे। तो जो साधु बाबा आया, कि जौन सवाधु बाबा आया तू। का सवाधु बाबा है? अरे हम कुछ ना करब, नंगी भोनिया तबे तोरे ऊपर आ जाइए, जब चड्ढिया उड्ढिया के खोल के बैठबे, ये के बा के देखत ओकत ना आइबे। एकर मतलब चढ़िए ही का? ए, कहाँ चढ़िया बे? अरे वो नंगी भवानी चढ़िए, एकर मतलब नंगे रहिए ते। नंगी भवानी चढ़ जाई, तब तक कहते हम चढ़ जाई। अरे राजू, हम अपने ना कहती, ए नंगी रहिए तब नंगी भवानी इनके ऊपर चढ़िए ना। नंगी भवानी जब चढ़िए तो मेहरारू थोड़ू हो जाइए, उ तो रही मनइये, तो ओकर ऊपर चढ़बे, तै लेबे नंगी भवानी। अरे हम बहुत दूर रहे चाहिए, हम केहू ना चाहे, तू ही ले, बल्कि तू ही साया में ढुका ले। ए, तू, अरे हम तो पहले ले रहे, अब छोड़ दे, अब सोचे भाई हमार उम्र है कि तोहने दूनो मिलत दे दे। को? हाँ। तो जितना आदमी साया पहिनत होइहैं, नचनिया जितना है, तो कुल नंगी भवानी उनकरे ओलियाई जाती हैं ऐसे कहिके। तो वो हरियर कहाँ भाग के जाते हैं? हमरे लगा सब क्या? का पता भाई, तू अब छोड़ देबा तो हम बर्दाश्त न कर पाई ना। ए, हम वहीं बर्दाश्त न कर पाइबे। कौन भरोसा भाई? काय का बरवा खींचत है, पगला उगला है का रे? मुहार तो सारे हमार चेला है। लइ जाता कौनो सोने कोनो। बज्जर छिनरा है, ये तो ना सरवा छिनरा ही है। कौनो कोने सोने लइ जा राजू, होई आश्रम में जा। ठीक है। अब तो तोहे हम जानला, हम सोचत है इन्हें का इज्जत दई जाए। हमार बात सुन। ऐसन कर, तो है जौन अगरबत्तिया उगरबत्तिया हो ना, समझे? ई लइ गए अपने घरे, त फूल अपने घरे लइ गए। हाँ, सात जने के मनाई, सातों जने के लइ जा, और वहीं अपने घरे लइ जा, वहीं नीमी पेड़े पे लगे लगाई के। और रात भर वहीं सिद्धि करा, जब तक नवरातन चला 9 दिन। हैं? अगर एतरम करबा ठीक बा, है ना? नहीं तो दोनों जने जौन आन्हर बना है ना, एना सारा उलार चार के आन्हर बन जाइए, तो आन्हर तो बड़ा करा पहले। अरे, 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 अरे।